पी लेव चाहवा। ला मोटकी लाव, सबेरे सबेरे चहिया पिए में तो मजा आवत है। आज बहुत अच्छा नींद लाग है दादा, अइसन चैन के नींद और सुकून 7-8 महीना बाद मिला है। और जब नींद पूरी रहत है, चैन सुकून रहत है, तो घर दुआरे अच्छा लागत है। हाँ, हाँ, काहे ना अच्छा लागी? बिटिया बेटा रहो अपने घरे दुआरे रहे, हर चीज सब अपने अपने जगह जहाँ रहे के चाही तहाँ तउन रहे, तो कुल नीक लागत है। तब का, अब वहू नीक लागत होई, अब यहू नीक लागत बा। देखा, केतना चैन सुकून लागत बा, केतना नीक लागत बा। अब वहू नीक लागत होई, उनके लोग अपने परिवार में है ना, और यहू अपने सबन का नीक लागत बा। अब ऐसे थोड़ो करे के चाही, जौन करत रहिन बूढ़ा बहुत गलत करत रहिन, जाए ना दियत रहिन है। अब बूढ़ो का जहाँ मन कहे जाए, जहाँ मन कहे उठे, बैठे, आवे, जाए, टहरे, घूमे, नहीं तो जौन है बन्ही रहत रहिन, नहीं दोनों जनी के पीछे पीछे लाग रहे, बन्ही रहत रहिन है। अब चाहे जहाँ टहरे घूमे। इहे बतिया हम पहिले से कहत रहे हैं, पिंड छोड़ाए दा, जब शादी बियाह होई गए तो जौन है अपने घरे दुआरे रहे, लेकिन बूढ़ा कहाँ मानत रहिन है। चला जौने भय दियरे भय, लेकिन सही तो भय ददई। हाँ रे मोटकी, कैसो गईन, लेकिन गईन तो दादा, अब जल्दी नाव ना लेब उन्हन का लावे का। हाँ, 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 झिनकू बप्पा तको बतियाए ले, बतिया भय है अब, अब जौन है चहिया पी लिया, नहीं तो जौन है कौनो गैस तो है ना कि पुट्ट से जराई लिया, चूल्ह पे दुर्गत होई जात है, चला जरावा, गरमावा, मजा ना आया उतर लिया, पी लिया जल्दी। अच्छा झिनकुआ क अम्मा चुप रहो, रुक जा, रुक जा, देखी चंपा चमेलिया घर से फोन आवत बा, देखी का बात बाटे। हाँ, हाँ, झिनकू बप्पा तनी जल्दी उठावा, जल्दी। हेलो, हाँ, का हाल चाल बा बबुना लोग? हाल चाल, हाल चाल, जहाँ तोहरे दूनो बहिन रही, वहाँ हाल चाल ठीक रही। इहे देखा, इहे देखा, तांडव मचाए हैं तोहरे दूनो बहिन। आई के देखा इहे तनी। ये हमार अम्मा खाना बनाए बनाए धरत ही ना, दूनो जनी खाए खाए सफर चट्ट कई दिए थिन। अब काम धंधा एक ना करतिन। बतावा, ऐसे गाड़ी घुसकी, ऐसे गाड़ी घुसकी, सार जीत तू ही बतावा, ऐसे गाड़ी घुसकी। अब हम का बताई बबुना, अब तोहर घर परिवार हुए, अब जौन तोहरे समझ में आवे, जैसन समझ में आवे, तौन आपन करे। हाँ, तो अब हमरे सबन के समझ में आई गए, समझ में आई गए। अब आवा महतारी पूत, और जौन है बहुत बड़ी पंचायत होई, या तो जौन है सुधरी जाए, या तो छुट्टी छुट्टे होई जाए, यही लागे एकदम फाइनल। अरे बबुना, ई कौन बात है? कौनो गिड्डी गुड्डा का खेल खिलौना थोड़ी ना है। छुट्टी छुट्टा करी हो। आ जौन है, सुना, सुना, हमार बात सुना। हम बताई रही एक बात, अब तोहरे लोग के जिम्मेदारी है, तोहरे लोग सुधारे, चाहे लतवन, चाहे मुकवन, जैसे मन कहे, तोहर परिवार हुए, तू आपन सुधारा, संवारा वही, हमरे सबन ना आइब आइब। मारो जितना मार पाओ, लतवन, मुकवन, खाना, पानी, चारा कुल बंद कइ दो इन्हन के, अब्बे देखो दिमगवा होइ जाई ठिकाने। तोरे मौत में किया पड़े बन मारिया दहिजरा कटवा, तोर कैसे हिम्मत भय हमरे बिटियन का मारे कहे का, कैसे तोर हिम्मत भय? आखिर उन्हन का डरवावे धमकावे के चाही, अतः और चढ़ावत है कि मार, कैसन ते भाई है रे, कैसन भाई है ये कंसवा, कंसवा। अपन ही बहिनियन के देखा कैसे मारे कूचे कहत बा दहिजरू को पूत नहीं के। सुनो, सुनो सर साहब, सुनो, जैसे तोहार माई वैसे दुई जाओ उन्हें और आगे। अरे आओ, अब यही लागे फैसला होई जाए। जब तोहरे सब ना सुधार पावत, हमरे लोग का सुधार पाइब, ना सुधार पाइब, यही लागे आओ, आओ, फैसला होई जाए। और है कौन जौन बतिया बा, एकर हिम्मत ना कहत रहा हमरे लगे, हमरे लगे फोन ना कइ पावत रहा। ला दे, देखी का कहत, ला दे। अच्छा बबुना, हम रखी थे, हम बाद में बात करबे, नहीं तब मामला बहुत उलझ जाई। हम सुलझाए के कोशिश करबे, हम बाद में बात करबे, ठीक है? अरे कभा कभा तो हम सोची थे हमारा औलाद है, हमारा औलाद है। हम तो सोच में पड़ जाई थे, फोनमा काहे रख दिए, करे बनमरिया फोनमा काहे रख दिए, कोढ़कटवा। बोल, बोल त फोनवा हमें काहे ना दिहे, काहे ना दिहे, बोल जल्दी कोढ़कटवा। का चाहत है माई ते, का चाहत है? मर मुरा जाई हमरे सबन, कहीं जौन है विलुप्त होई जाई तोरे और तोरे बिटियन के चलतन। तोर बिटिया ना, तोर बिटिया कहीं ना सीध कायदे से रह पाई है। जैसे तै डाइन है, तोर बिटिया डाइन है। तै यहीं तांडव मचाए रहत है और निर्मह जाए के तांडव मचाए हईन। हम ना देख पाइब, हम ना ओरहना ले पाइब, जा वहीं मारे जाए चाहे कूची जाए। दहिजरू का पूत, हम डाइन है, डाइन है, हमार बिटिया डाइन है। तोरे भी जौन समनवा खड़े बा, तोर मेहर को मोटकी, ऊ डाइन है, ऊ डाइन है, तोर भिच्छिन है। जौन हुए तौन हुए है, कुल हमरे ना है। वही मोटकी जौन मुँह बाय खड़ी बा, वही मोटकी को बोल, मोटकी का हमें हमरे बिटियन का काहे बोलत है, कोढ़कटवा तोरे मौती में किया हुए। ये बूढ़ा, हम तोहार काव किए है, हम ना तोहरे सबन के बीच में बोले है, तो हमें कुछ बोलियो ना बताई दिए थे। दादा रे दादा, हम कहाँ चला जाई, कहाँ विलुप्त होइ जाई, हमें चैन सुकून रहे, हमें दुई पल के लिए सुकून मिला रहा, उहो जौन दोनों हमरे बहिनी हैं चंपा चमेलिए, वह तांडव मचाई के फोन कई दीन, फिर से हमार चैन सुकून हराम होइ गए, फिर से। अब हमार इहे जियरा कहत बा कि लइ ले थू गेड़ासा जाई, दोनों मिला के बाल देई बाल। अब हम एकदम कचाई गए हैं अपने जिंदगी से, इन्हें से एकदम परेशान होइ चुका है। ये झिनकुआ के बापा, इतना टेंशन लिए, इतना क्रोध हुई कि भय, कौनो नतीजा ना है। टेंशन अपन ही का खात है, इतना टेंशन न लिहा करा। ये कौनो आज का नवाई ना है। जब से उनके दोनों जने के बियाह भय बा, तब से हमरे सब झेलत चला आए हैं। हाँ, तो जौन है जौन करे को ठंडे दिमाग से करो, क्रोध में आइब अच्छी बात ना है। क्रोध जौन है अपन ही का खात है। हाँ, हाँ, मोटकनो, हाँ, जब से तोर बियाह भय तोर, तब से ही बनमरिया बिगड़ गए। नहीं तो अपने बहिन का इतना हम मानत जानत रहा, जनवा लुटावत रहा, जनवा। लेकिन जब से तुन्हने आया ना, मारे हमरे बेटवन का भड़काए, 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 एकदम मारा पिंगल बनाए लिया, पिंगल छीन लिया हमरे से, छीन लिया एकदम। हे बूढ़ा सुना, कौनो कौनो कांड तोहरे बिटियन करत हिन, तो हमरे के ऊपर आवत है, हमरे के ऊपर घनात है। जा सुना, आए बा तोहरे दमदल्लू लोग के फोन, जा सुना, अब वही सुलझावा। और तुहू सुन लिया बनवारी, तुहू जाए के ना बा, ये जान लिया। झिनकू के बापा, बनवारी, तुहू जाए के ना बा, हम बताई दिया थे, जा यही बूढ़ा सुलझावा अपने बिटियन का मैटर। हाँ अम्मा, जा, जा, तोरे बिटियन का मैटर तहीं जा सलटा, हमरे के बस का ना बा जिंदगी भर ये मढ़ लिए। जा, जा तै आपन सलटाए ले। जाओ, पंचौरा हुई, पंचायत हुई, वहीं सुलझाओ अपने बिटियन का जिंदगी, हमन का ना जाए खाए, जा।